बनवारी हो, अरे हम खड़ी तो होइ गेन, खेत ओत गिरव धइ दीन, अब घर वर सब गिरवी परा है हमार। अब अगर कहूँ नाई जीतेन हम चुनाव मइहाँ, तब तो सब चला जाई। बताओ का कीन जाए? कोशिश मा तो लगी हिन भाई, सबका चारों तरफ भेज दीन है सपोर्ट करे करती, लेकिन अब जीव हमार अंदेशा मइहाँ है। अरे तू फोकट के परेशान हो, कहो हम लिख के भेज दी, 110% तू जीती हो। तू बिल्कुल ना सोचो इसके बारे में, निगेटिव बात अपने दिमाग से निकाल दो। सही सही सीधा देखो सामने और सही सही सोचो कि हम जीतब। दिन रात यही दिमाग में रखो कि हमें जीतना है, पक्का जीतना है। और देखो गाँव वाले कितना सपोर्ट किहे हैं सब, ललका दखिनहा और जितने हैं सब साथी बराती, सब सपोर्ट मइहाँ लगे हैं। और तू परेशान न हो, तुका जितावे के हमार सबके जिम्मेदारी है, हिम्मत ना हारो बिल्कुल। तू ऐसा करो, कलिहा गिनती होई ओटिया के, तो आज स्कूलिया मइहाँ सब आए कि नाई आए, देखो सब सरकारी आदमी अइबे तो हैं, तो चले जाओ तनी वहर के सब रंग रवैया ले लो, और वहरों के ध्यान रखो कि का भवा का नाई भवा, हैं? ओके बाद आए के हमें अब्बे बताओ, सब रिपोर्ट हमें दो पूरा। ठीक है, हम जाइत तो है, लेकिन अब जौन मेर अब्बे बतवानी हूँ, और उल्टा पुल्टा सोच विचार तोहरे दिमाग मइहाँ आवत है, उ जौन है अब सोचेउ ना, ठीक है? बिल्कुल जौन है सकारात्मक सोच रखो कि हमें काल विजयी होइके माला पहिने के है और पूरे गाँव मइहाँ घूमे के है। अतने बात दिमाग में रखियो, जाइत है हम। और सुनो, जात तो हो तो वहाँ से जौन है ललका दखिनहा के यहाँ पठाई दिहो। बलायो रहा जिज्जी, का बात? अरे तुम्हें सबका बलायन ना कि रंग रवैया कौन मेर है, गाँव में लोग कौन मेर बातचीत करत हैं, तनी गल्ली गल्ली मोहल्ले मोहल्ला जाओ, और तनी मन मुँह लेओ, तो इससे पता लागे कि वोट दिहिन केहका है। जैसे जब ये हमें पता हो जी तो जानकारी रही कि हम निकले के, जानकारी हो जी कि जीत जाबे कि ना जीतब, हैं? तो तू दोनों जनी पता किहे हो कि नहीं? अबकी जिज्जी हम सुबेरन से उठन, हमरो जियरा लाग रहा कि जिज्जी के कौन मेर सब व्यवस्था, हर एक गल्ली मइहाँ जाई थे पता करी थे, सब कहा थे हम जिज्जी का, उनका दीन है मोटका जिज्जी का यहाँ वोट, मोटका जिज्जी को वोट दीन है। अब सब एक गल्ली में सब नानकुन, सब बुढ़वा जवान सब बतुआत हैं यही बात। अबकी जिज्जी आपै जीती हो। अरे बहुत बढ़िया, गाँव वाले सब तैयार हैं, सब तुही क वोट दीन ही। ई नाई है कि कोई कहे दूसरे दीन हो, तुही क वोट दीन ही जिज्जी। अबकी निकल गई हो जिज्जी, हम सब ये कही हमार सबके आशीर्वाद लागी। हाँ बहिनी, तू सभे कहत हो तो हमरो हिम्मत बाढ़त है। तू सभे यहाँ बोलत हो तो हम बिल्कुल सपना देखे लागित है कि बिल्कुल जीत गई हिन और माला पहिने हिन और जौन है तू सभे पूरा गाँव भर पीछे पीछे हो, हम आगे आगे हन, और माला पहिनाए हो हम्मे, और बढ़िया जौन है गोला दगौते और बाजा बजौते और नारा लगौते और हम्मे घुमावत हो सभे, और जौन है जयकारा होत है, खूब नारा लागत है हमार, बिल्कुल हम सपना में खोए जाइत है एकदम से। यही मेर हम्मे हौसला बंधाए रहो, काल खाली नतीजा आवे दो, बस देखो हम कितना खर्चा करी थे, जौन है कितना खवाई पियाई थे तुका सबका। अरे जिज्जी, जुरते कहाँ लड्डुइया बन पाए? हम जाई थे शिव प्रसाद के यहाँ आर्डर दे देई, अब बन जाए पहले से ना। अतना लड्डू बंटवावे थे पूरे गाँव मइहाँ, तो अतना जल्दी कहाँ तैयार हो पाई? बताओ जिज्जी, कई किलो का आर्डर देख लड्डुइया का? कहो तो 1 कुंटल का आर्डर दे दीन जाए जिज्जी। बा, तू जान नाई पावत हो, जब तक 2 कुंटल का आर्डर न दे हैं, तब तक कहाँ पूर खाई? अतना बड़ा गाँव है, अगली बगली सबका तो देख लड्डुइया, तब पूर खाई लड्डुइया। और काहे नारायणपुरवा, दिन बैठे पुरवा, ई हुआँ न बंटवई हो लड्डुइया? हाँ जिज्जी, दुई गाँव और है, एक तिवारी पुरवा, एक अंधर पुरवा, हुआँ बंटवावे के परी। अरे तू सभे तो कहा थियो, लेकिन 2 कुंटल के जान थू कितना पैसा होइगा? 2 कुंटल के कम से कम 15-20 हजार रुपया होइगा। और पहले से जाई आर्डर दे दी, तो वो कही कि आधा पैसा हमें दियो, पहले से पैसा दे दी, सौंप दे, और पता नहीं किस का होए, तब का करबे, वो पैसा हमें वापस करके दे जल्दी। हाँ, ये मेर करो कि कहे रहो कि तैयार रखो, जैसे वहाँ गोला दगा, तैसे आवा जाई लड्डू उठा लेंगे पूरा, और उठाए के तुका पैसा दे देबे तुरंते। और 100-50 रुपया, 100-200 रुपया अपन मांगे तो दे दो, और बाकी कहे रहो कि इतना के व्यवस्था रखो, जैसे यहाँ ये आर्डर करबे, तैसे जौन है तुरंते तू बनावे लागो, बनाए के भिगोए के और बांध के दे दिहो। अब बहिनी, अब चलो चला जाए घरे, बंद करी कार्यालय वाले, काहे से कि जौन है अब यहाँ बैठे से कौन फायदा, संझा होन जाते धीरे धीरे। और चलो चली घरे। अब तू दोनों जनी चली जाए, उनसे कह दियो शिव प्रसाद हलवाई से कि लड्डू के व्यवस्था तैयारी रखी है, और जैसे यहाँ से फोन करबे तैसे तुरंते जौन है बनाए ले हैं, 2-3 घंटा के बाद बनाए के हमें दे दे हैं। लड्डू में ज्यादा टाइम नहीं लागत है, चाशनी बनाए के वही में भिगोवे के रही उनका वो। तो चलो चला जाए, हाँ? देखो भैया का होत है, आज गिनती होइ रहा है, हुएँ सभे जुटे हैं, बनवारी, ललका, दखिनहा और सभे हुएँ जुटे हैं। अब देखो का संदेश लेके आवत हैं। तू सभे भैया बहिनी आशीर्वाद दे दे हो अगर, तो निकल जाबे, जीत जाबे। अब जीते के बाद जनते हो हम ईमानदार ही, कर्मठ, जुझारू प्रत्याशी रहन। अब जीते के बाद सारा काम करबे, पूरा गांव नाली बनवाए देबे, सड़क बनवाए देबे, स्कूल नया नया बनवाए देबे, बिजली पूरा व्यवस्था कर देबे, यानी कौनो चीज की कमी हम ना राखब। ये लिए भैया बहिनी सभे तनी भगवान से प्रार्थना कर दो कि आज हम जीत जाई। अरे जिज्जी, हम सभे हुआँ से दौड़ते आयन है, हमार ये टुहनवा पिराए लाग है। अरे जिज्जी, मुँह ना बनाओ, अरे तू जीत गई जिज्जी, अरे बहुत बढ़िया वोट से ना। अरे जिज्जी, का बताई हम। का कहो ललका, का कहो? भाई, हमें ना विश्वास होत है तोहरे बात पर। अरे जिज्जी, हमरे सबके ऊपर ना विश्वास करिहो, तब के के ऊपर करिहो? अरे हम दोनों जनी हुआँ से दौड़ते आयन है बेतहा से। रुको, ये हम विश्वास ना करबे तोहरे सबके ऊपर, पता नहीं मजाक करत हो तो। पहले हम बनवारी से फोन करके पूछ लेई, तब हमें पक्का यकीन होई। हेलो, हेलो, हाँ बनवारी, का भवा? हेलो, अरे सुनते नहीं है। का भवा, हम बोली थे मोटका, का भवा, गिनती उनती होइगा? हाँ मोटका, अरे गिनती नाय होइगा, तू बहुत ज्यादा वोट से जीत गई है, तू का का पता? हम बस वहीन वाले हन घरे, आ हियाँ सबे हम्मे घरे लिहिन, तू नाय रहो तो हमहिन कहिया उठा लिहिन कन्नी। आई थे, आई थे, बस तुरंते आई थे। ये सब तोहार सबके आशीर्वाद है ललका दखिनहा, अगर तू सभे साथे न होतू तो हम जीत न पाइतन। आज हम इतना खुश हिन, इतना खुश हिन, जिंदगी में हम कब्बो इतना खुश ना रहन जितना आज खुश हिन। बिल्कुल हमार जीव बूड़ा रहा, लेकिन तू सभे समाचार सुनायो तो कहीं न्यूज़ सुनाइन, हम तो बिल्कुल खुशी से झूम उठेन एकदम से। चलो चला जाए, और लड्डू के ऑर्डर जौन है सुबेरे बता दियो रहा। अरे जिज्जी, वैसे ना चलो, तनी नाच दियो तब चलो, आज हमहू सबका बहुत खुशी है जिज्जी। तो ठीक है, तू दोनों जनी कुछ गाओ तब हम नाची। तक धिना, धिन तक, तक धिना, धिन तक, तक धिना, धिन तक, तक धिना, तक धिना, तक धिना। हो, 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 हो। हमारा नेता कैसा हो? मोटका जिज्जी जैसा हो। हमारा नेता कैसा हो? मोटका जिज्जी जैसा हो। जीत गई भाई, जीत गई। मोटका जिज्जी जीत गई। जीत गई भाई, जीत गई। जीत गई भाई, जीत गई। हमार भौजी जीत गई, बड़की भौजी जीत गई, मोटका जिज्जी जीत गई। मोटका जिज्जी जिंदाबाद, जिंदाबाद। भौजी के माई जिंदाबाद, जिंदाबाद। भौजी के मौसी जिंदाबाद, जिंदाबाद। भौजी के बहिनी जिंदाबाद, जिंदाबाद। हमारा नेता कैसा हो? हमरे भैंसिया जैसा हो। हे बनवारी, ई का बोले थे? तोहार दिमाग उमाग तो नहीं खराब होइगा है? दिमाग खराब होए तो बताओ, सही सही बोले को तो बोलो। अरे मोटका, तू समझ नहीं पाए, हम सही सही तो बोले हैं, जिंदाबाद जिंदाबाद कहा है। अरे चलो वैसी, जौन तू कहा तो हम नीके सुनी थे, हाँ नहीं तो। भैया बहिनी, आप देखा थो कि हम चुनाव जीत गए हैं आप लोगन के दुआ से और भगवान के कृपा से बढ़िया वोट से चुनाव जीत गए हैं। और चुनाव जीते के बाद खुशी में यहाँ चाहे उधारे लाए, लेकिन हम लेके आए और स्कॉर्पियो नवा निकाल लाए हैं। अब जेका भैया बहिनी के यहाँ शादी ब्याह में यहाँ बुक करावे के होई, ते फोन किहो हमरे पास और पहले से ऑर्डर बुक कराए दिहो। बुकिंग चालू है और बनवारी के पास रजिस्टर रहत है, ये सबके नोट कर लिया है और वही डेट में यहाँ गाड़ी आपके द्वारे पहुँच जाई। अरे जिज्जी, ई नवई गड़िया बुकिंग में यहाँ ना चलाओ जिज्जी, नहीं खराब हो जाई। अरे पगलो, अगर हम इका जौन है बुकिंग में यहाँ ना चलेबे तो कमाई कसके होई और पैसवा ना आई तो हम जमा कसके करबे, उधारे लाइन है गड़िया, हाँ नहीं तो। तो भैया बहिनी, मोटका हमार चुनाव जीत गई आखिरकार। इनके जीव बूड़ा रहा, ये बहुत परेशान रहत रही, सोचा विचारा करत रही कि हम अतना पैसा खर्च कीन और अतना दारू और मुर्गा बाटेन, लेकिन जौन है पता नहीं जीती कि ना जीती और रुपयो बांटा गा। लेकिन भगवान के दया से, आप लोगन के दुआ से मोटका जौन है जीत गई। अब जौन है आज के वीडियो ही खत्म कीन जात है। अब मिला जाइए अगले वीडियो में। अगर ई वीडियो आप सब भैया बहिनी के यहाँ अच्छा लाग होए तो वीडियो के यहाँ लाइक कर दो और चैनल के यहाँ सब्सक्राइब कर दो ईमानदारी से, काहे से कि आप लोग वीडियो देखत हो लेकिन सब्सक्राइब नहीं करत हो, तो सब्सक्राइब कर दीन जाई। और फिर मिला जाए अगले वीडियो में यहाँ। तब तक के लिए सब भैया बहिनी के यहाँ नमस्कार।